आसमानों पे जो खुदा है, उससे मेरी यही दुआ है। भैया, तमाकू हम खा लीजिए, तब आगे बात हाँ, भैया, खा लीजिए। लो भैया, 300 में खाई लियो। तू लियो थोड़ा। हम ना खाब भैया, पप्पा हमें बहुत मारी ना। लियो भैया, तू खा जाओ कुल। कोई ना मारे। भैया, बियहुआ आ रहा तो का भवा? अरे, तय होइगा है भैया। का भवा, दान दहेज का तय भवा? अरे, दान दहेज मा का, 12 ठे सुअर दिए कहीं नहीं। हाँ। चार ठे छगड़ी है, बिना वरदावन के खटिया है। और? और एक ठे साइकिल दिए कहीं नहीं, तो हम टायर ट्यूब रिम बनाई है, गद्दी नाई है। अच्छा। मने दादा, अत्ती बड़ी रियासत का राजा तुम, तो का ये सब दे कहीं नहीं? हाँ, रियासत का राजा है ये न भैया, गाँव मा घर नाई है, हार मा खेत नाई है। तो भैया, मतलब, यहाँ तो दे कहीं ना? हाँ भैया, यहाँ दे कहीं। अरे, बाराबंकी वाले आवे कहीं ना, तो बलाई। अब हियाँ से तय होइगा है तो का बलाई है बाराबंकी से? और दान दहेज बहुत ज्यादा दे कहीं ना। वही का दे कहीं ना भैया। 1,51,000 दे कहीं ना। हाँ। वो तो देबे करी है। हाँ। ये बेड है, अलमारी है, कूलर, पंखा, फ्रिज, जौन कुछ है, हाँ। उधर बिटिया दिया है। अच्छा। अतरा तुमका दिया है। अच्छा। और प्राण में दुई भैंस दिया है, हाँ। खखरा, बटुला, जंजीर। तब जौन पहले आएगा, आहे कहले कहा बेर बेर लौटा दी। हाँ। हाँ। भैया, लड़कवा यहाँ है? हाँ भैया, लड़कवा यहाँ है। भैया, कौन क्लास में पढ़ा था? ज्यादा ना बा, 15 में पढ़ी था। 15 क्लास में हो? हाँ। अरे वाह यार, वो पीठ ठोक दिया तुहार। हाँ, ठोक दिया। बहुत अच्छा, भला गाँव तुम निकले हो तो अच्छा तेज आगे। हाँ। अच्छा, ये बताओ। गोबर बहावे की नौकरी आवे वाली है। एक मिनट, ये बताओ। हाँ। वो महान, ABCD में कै अक्षर होत है? ABCD। हाँ। ABCD में होत है 1,01,051। गुड बेटा, बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत ऊपर जाओगे बेटा, वहीं बैठ जाओ बेटा। भैया, लड़का तो आज बहुत आगे में है। हाँ, बहुत आगे है, बहुत रुपया खर्च की नहीं के पढ़ाई। अच्छा, तो कोचिंग वोचिंग करत है? हाँ, कोचिंग करत है। कौने मास्टर लगे पढ़ावत हो? अरे, मास्टर यहाँ मऊहर का आवत है, बाबा में पढ़ावत है। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बात तो खत्म करो, अब आगे बतलाओ। बताओ भैया। तो मतलब सब कुछ बंधायो बंधायो? अरे हाँ, बंधाओ शुरू कीन है, एक एक सामान बंधइबे करबे। हाँ। अच्छा, वो चिजिया कतने के लई हो? अब चिजिया का जौन होइ जाए कि तुम लइन जाबे। हाँ। लगभग में कितना औसतन कितना होई लगभग? अरे लगभग में तोरा 32 आना के तो लइन जाबे। हाँ। तो भैया, बरतिया हमहू के लेके लिहा। काहे ना ले चलबे? हाँ, बड़े बड़े रसगुल्ला मिले। नहीं, नहीं, सबका गाँव भरे के एक रंग से ले चलबे। आखिरी लड़का है, अब न ले जाते तब कब ले सुनो भाई, खाना खाओ तो बूंदिया ना बनवाओ, इमरती बनवा लो सबसे बढ़िया। अरे, चमरती ना बनवेबे, नकटी बनवेबे भैया। हाँ, बताओ भैया। तो मतलब नौटंकिया बंधाए लियो? हाँ, बाराबंकी में बंधाइबे, हाँ। केका वाली कंपनिया? राम सजीवन का है। राम सजीवन यादव वाली? नहीं, वर्मा है। वर्मा? हाँ। अच्छा, तो रंडी वंडी हो वहाँ कौन आई है? रंडी बिना मोछ वाली सब हैं। बिना मोछ वाली? हाँ। चलो ठीक, बहुत बढ़िया। ये काम तो आज सुंदर भइबे की है। बहुत सुंदर है। अब एक काम करो। हाँ। आज तिलकिया आवा है, तो इनमें व्यवस्था कर दो कि याद करे कि आज ना बरा, वो मतलब तिलक चढ़ावा है। हाँ, याद तो करबे करी, ऐसा रोटी बनवा दे, दांत ना काटे कटी। हाँ। हाँ। बहुत बढ़िया बात, बहुत बढ़िया बात। अच्छा, ये बताओ, बरतिया हमहू ले चली हो? हाँ, मने गाँव भरे के ले चलबे, तुमहिन का का है भैया? तो भाई, हमका बोतल चाहिए जरूर, इंग्लिश वाली, एम्पायर ब्लू वाली। हाँ, बोतल कहो तुमका, बोतल तो तमामन बोतल में ले चलबे यार। ग्लूकोज के दे दीजिए दद्दा इनका। बोतल कहो, बोतल का कौन कमी है? तो हमका भैया एक गाड़ी स्पेशल चाहिए केवल। तो गाड़ी चाहिए? हाँ। चले वाली की गड़ी हुआ? ए, चले वाली, बैठ के बस चलबे ना। हाँ, तो बैठ के चले, गाड़ी मिली। क्योंकि पाँच छह जने चलबे। ठीक है भैया। हाँ। हाँ। तो सोरिया कै ठे दिया है? अब सोरिया छह ठे दिए कहीं नहीं। हाँ। अब तुम भैंस कहा तो भैंस लेके का करबे, साल भर में बियात ही। हाँ, हाँ। और सुअर 6 महीना में 16 बच्चा बियात ही। 16। और गाँव में कुछ गंदगी बढ़ी गए है। हाँ। तो उसे कुछ सफाई रही, राहत मिली। अच्छा, आदमी स्वस्थ। हाँ। और परिवार खुश। मोदी जी कही नहीं, स्वच्छ भारत, सुंदर भारत। हाँ। और सुंदर स्वच्छ रहा के चाहिए गोसाईपुरवा। हाँ, बात तो सही है। तो भैया, आगे बतलाओ कुछ, तुम बताओ बड़काऊ। सब ठीक है। मजे में रहे हो? हाँ, मौज में तो है ही है। मेहरुआ हरुआ कैसी है? अपने घरिया है। तुम्हें भौजी के कुछ भवा नाहीं भवा? हाँ, ऐसा है। तुमने लड़का होई तो फिर समझे रहो। हाँ, हाँ, समझे हैं। मने कहा हमहू अइबे फिर। हाँ, हाँ, तुम आयो, भौजी के लायो। अरे, हमहू अइबे फिर, जान लियो। भौजी के लायो। मने फिर खाए अइबे। अरे, तुमहिन ने जो सभे चलाए यार। तुहू जइहा? हो का, तुमहिन जइहा? तुमको पूछबे नहीं करी है। अरे, हम बिना पूछे जाबे, बिन बारह बाराती। अच्छा। हाँ। भैया न जइहैं, सब गड़बड़ाए जाए। ये हमसे कल कहत रहे, उनका ना बोले। हाँ भैया। गन्नवा है छोलेगी का। अरे मजूर तो मिलत ना है। अरे तो बैठे बतलात हो, रड़ुआ सम्मेलन पूर भा हो तो चलो छोला जा, कुछ कोयर पानी की भैया, हसीवा हमार कहाँ गए? चलो छोल लिया थोड़ा बहुत। चलो।